साफ ना करी कि साफो नहीं करे वाला बा। भतीजा, भतीजा, भतीजा। अरे चचा, आइए का चचा? चार दिना बहरे चला गया, हमार तो रिश्ता खतम होइ गया यार। अब हम का लगत है? बाप। ये लो, मजा करो बेटा, इस साल पता चलेगा लखा का भतीजा सबसे ज्यादा पड़ाका बोला रहा है। चचा, ये तो बहुत कम बा। अरे तुम लड़के हो, तुम्हारे लिए इतना बहुत पड़ाका है। अरे बहुत कम बा काका। कम पड़ेगा तो संझा के ले आके हम दे देंगे तुमको। पहले इतना बोलाओ, इतना खाली हो जाए तो हमको बता देना, हम ले आके दे देंगे तुमको। ठीक है चचा। महीना कमाइत है, ई 12,000 का पड़ाका हो। बोले हो तो धनतेरस के तो एक ठे बाइक दिवाई दी, तो 5,000 के सेकेंड हैंड। 5,000 सेकेंड हैंड बाइक उतना ही चला सिखावत है हमके। एक ही साइकिल नहीं है, साइकिल चला चला 5 महीना उबिया गया है। तो साइकिल एक ठे तो फिर से दिवाई दे। मोबाइल दिवाई दे। मोबाइल काहे दिवाऊँ, तू बिगड़ गया बा, बहन छोड़। 12 मई का पढ़त।